तुका के देख पात बा। अब हम तो देखा था नहीं हंसेवा, अक्का करम छोड़ना से यही प्रधानी में। अरे धरिया पतौनिया काढ़ लिया हम, लेकिन ये ग्राम सभा बकलंदीपुर का सीन है। यहाँ बारिश ज़्यादा होने के कारण मड़ई वड़ई ध्वस्त हो गई हैं। आइए दिखाते हैं आगे की। भैया, ये ग्राम सभा बकलंदीपुर, जनता अदालत, प्रधान झगरू दादा, रोजगार सेवक चक्कू, और ये गांव के हैं। यहाँ पे जनता अदालत लगाए हुए हैं। जो भी जनता का समस्या है, वो आज इनके द्वारा सुना जाएगा और समाधान होगा। आइए देखते हैं झगरू दादा कैसे समस्याओं का समाधान करते हैं। और इधर रोजगार सेवक। रोजगार सेवक? हाँ प्रधान। चार जुग के ओते ना है भाई, तौलिक ले तुमको ये लगा। हाँ? हाँ, ले तुमको बनाओ तौलिक। हाँ यार प्रधान, एकदम बकलंडी। अरे तो यार, हम ग्राम सभा बकलंडी के प्रधान हुई। हाँ? तो बकलंडी न रहब? सही कहा। बनवा तौलिक खावा जा, जब बे इहे क्यों, तब समस्या में सब देखा जाए। ठीक बा, ठीक बा प्रधान जी। हाँ। त जब तक ना जीता रहे हैं, तब तक कहिन कि जौन बाटे, अरे हमका जिताए दिया, हम ई कइ दिया, वो कइ दिया। होत देखा, उनके ग्राम सेवक तो हमरे में जाए के अटक गए बाटे। और चलत है का जनी कौन पाल लगाए है, और चलत है शिकायत करी थी कि जब से पानी बरसत बा, अक्कौ दिन देखे ना आइन कि केतना बारिश होत बा। बतावा यह है, और चलत है हमहू उनसे शिकायत करब। हाँ प्रधान। हे देखा, कोहो प्रधान अपना तो मौज से बैठा है, और जौन बा तोहरे ग्राम सेवक के हमरे में जाए अटक गए। हाँ? अरे का अटक गए? अरे का अटक गए? अरे जौन काट काट बोटवा धरे है, हमरे धनवा में जाए अटक गवा बा, और का अटक गए बाय? हाँ भाई, बात तो खैर आइन बा। इतना दिन से बारिश होत बा, कहियो गया देखे, और जब तक वोटवा ना पाया हा, तब तक जौन बा सरियो वाला रहत रहा। और हमहिन के वोटवा दिहा, हमहिन के जितावा, और जब जिताए दिहन तो ई हाल बाय। नहीं, नहीं भाई, देखा, जौन समस्या बा, सबके हल कीन जाए, ऐसन बात ना बा। अच्छा, ई बतावा, इनके काव जाए के अटक गवा? अरे, काव अटक ना बा, जौन बोटवा काटे हैं लकड़िया को, वही जाए के हमरे धनवा में अटक गवा बाय, और धनवा हमार खराब कर दियत बाय। अच्छा, अच्छा, मतलब नुकसान होइ जात बा। हाँ, हमार नुकसान होइ जात बाय। तो रोजगार सेवक? अरे प्रधान, उ लकड़िया कटाए रहने के, हाँ। और पनिया बरसात दाब के, हो सकत भौजी के महल के हो। जवन हला बा, हले बाय, और धइके हमार कुल धान हेंगाए दे बाय, और वका चल के निकारा। रोजगार सेवक? हाँ प्रधान। यार, कौनो व्यवस्था करा भाई, उनके धान जने बचे के चाहिए। अरे तू प्रधानवा, तू हल करबा, हम हल करब? अरे यार, कमवा तो तोहिन का करावे के बा। उ तो ठीक बा, लेकिन एकर समस्या कैसे प्रधान तू हुआ, हम होई? अरे देखा, काम तुमका करावे के बा, ओका कैसे सही होए, जितना पैसा लागे, पैसा हम सब दियब। अच्छा। हाँ, ओका जाके तुम लकड़ी निकरवावा। अच्छा। बताओ, इनका बेचारा के मार अटक गए बा। निकरवावा ना, और चल के दोनों जने निकारा, और वोट तुहिन का देहे आई। अरे भाई, वो तो वोटवा देहे ना, लेकिन हम तोहार लकड़िया निकरवा लिए थे ना। हाँ। हाँ। भौजी। हाँ। वो सफाई कर्मी के बुलावत है, वो निकाल रही है। सफाई कर्मी को वोट ना देहे रहन, प्रधान तुम्हें वोट देहे रहन, हम उनका वोट थोड़ो देहे रहन है। प्रधान बात सही कहा थी। वो प्रधान, तू निकरबा हो, प्रधान होई के? अब भैया, गाँव के समस्या हुआ, करे परबई करे। अब मेहरारू हुए, हो सकत इनके ना आदमी हुए मौके से, तो यार करे तो परबई करे। ओहो, अरे ई प्रधानवे कुल सारे छिनरा हुआ थे, ये जात है निखारे। अरे चार ठू लेबर कह देते नरेगा से, जाके साफ सूफ कह देते। अरे प्रधान। का बे गुनगुनात है? कुछो ना प्रधान, इन्हीं के बारे में सोचत है। अच्छा काम करा, इनके लिखा, तुरंत लिखा। अब्बे हम चल के ओका साफ कराई थी। हाँ, ओका चल के साफ करा प्रधान। साफ कह दिए, वैसे बात ना है बात। हाँ। तो चली तुरंत करी। अरे ये का कहा था प्रधान? अरे वो है लकड़िया तोहार। हाँ, तुरंत चला। कहो, रोजगार सेवक। हाँ? यार, अबहीं तो औरो सब आई है ना? हाँ, हाँ, सब बटुर के आवत हैं गाँव वाले। अच्छा, एक काम करा, तू चला। अच्छा, ठीक बा, हम जात हई। अब्बे हम दोनों जने आइब। ठीक बा, अच्छा, नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। भौजी, आउब जरूर हमरे। हाँ, आया। ओहो, दुर्गा के हो? हाँ, प्रधान। वो ढेरी कितना तड़प तड़प बोलती है। तू ना दे रही, झूठे गाजर बा। हाँ। और का? अच्छा, लिख लिया। हमके कुछ करे वरे के नाय बा। अच्छा। और का, जे वोट देब यार, वो उते नाय बा। हाँ। जे नाय वोट देब, आए हियाँ दहाड़त बा। हाँ, उहे देखा ये। हाँ, उहे दशा बा कि जैसे जब विजयी होइ जा ना, तो जे वोट ना दे रहा, हाँ, तो पहले माला लाई के दौड़त है। हाँ, बहुत सही प्रधान कहा तू। इनका सावित्री नाव बा ना? हाँ, हाँ, लिख लिया। नावे वैसे बा। हाँ। सावित्री है ये है। हाँ। का बताई, हमार आज इतना दिन से भट ही गए बाटे, केहू झारे वाला नाय बाटे। जात ही आज कहब, हे दीदी हे। हाँ? जाना कहूँ जनता अदालत लाग बा? हाँ, हाँ, हम वहीं से लिखाए पढ़ाए के आवत है। ई कहाँ लाग बा दीदी? अरे जौन बाटे यहीं से चली जा, वहीं लाग बा, वहीं जौन बाटे प्रधान बैठा है, वहीं जौन बा ग्राम सेवक बैठा है, सब वहीं जनता अदालत लाग बा है। ठीक बा दीदी। जा, चली जा। जाई हम। आवत ही अपन लिखाए पढ़ाए के। हाँ दीदी, जाई, हमहू चली जाई। प्रधान। हाँ। अरे बल्लेउ ना आए हो। जाए दे यार। का हो, दोनों जने यहाँ बैठा है, हाँ? इतना बरसात भय, हमार भट गए बा। ओका चल के झारा, या तो तू झारा, या तो ये, के झरवा? कहो ग्राम सेवक। हाँ प्रधान। ई तो झारे का दिया। हाँ। भैया देखा, हमरे मेहरारू लड़का है, ई काम हम कर नहीं पाए, ई काम तोहरे बस के बा। अरे प्रधान, हम का निर्बसिया हई? हमहू न कह पाऊ। कहो, ई बतावा, तू न झरबा, तू न झरबा, तो झारे के? प्रधान केकरी ताई बना है? खाली वोटवे लिए ताई प्रधान बना है? जब तक वोट नाय पा रहा है, एकदम जौन बाटे हमरे दुआरी एकदम कुकरियन की नाई ऊ लगाई दिहे रहा है। संझा सबेरे हमरे सब सोए के उठी, खाली तोहरे मुँह देखत रहेन है। अब वोट पाई गया, तो होई गया गुलरी फूल। आय? अब नाली हमार कई दिन से भटी बा, ओका के झारे? या तो तू झारा या तो ये। अरे यार, रोजगार सेवक। हाँ प्रधान। हम तो कही कि दूसर कुछ झारे के बात करती है। हाँ। लेकिन वो तो नाली के बात करती है। हाँ प्रधान, हमरो जान बची। हाँ। अरे का फुसफुसात है दोनों जने, झरैया ना है का? तब तो ओटवा लिए ताई आए हमार दुआरिया छेके रहा है, सारी रतिया हमरे सरियो में सोवा रहा है, ओट रखावत रहा है, यस ना हुआ कि खरीद न लिए इनके सबका, हमार दुआरी ना छोड़त रहा है, ओका चल के झारा। नहीं, नहीं, साफ करब, साफ करब। रोजगार सेवक। हाँ प्रधान। एक काम करा। हाँ। सफाई कर्मी के बुलवाई के, हाँ, और इनके नाली साफ करावा। ठीक है प्रधान। ए, सफाई कर्मी उर्मी हम ना जानी, हम तोहका वोट दिए रहे ना तोहका जानी थे। आ ये रोजगार सेवक हुए, इनका जानी थे। तीसरवा ना आवे चाही, नाली तो तोहरे दो जने झरबा। अच्छा चला ठीक बा, एक काम करा। हाँ। इनके लिखा भाई। ठीक बा। हाँ, लिखा। का नाम बा तोहार? नेहा। नेहा। चलो ठीक बा, कुछ समस्या और बा, वो लिखा पढ़ी हुई है। हाँ। और अब्बे आई के हमरे दोनों जने, हाँ। तोहार नाली आज एकदम साफ कर दिया। हाँ, ओका साफ कर दिया। ठीक बा, ठीक बा। हाँ। चला, चला। जब से वोट लिहा, तब से तोरे सबका मुँह देखे के रोजी नाहीं होत। हाँ। कहियो अयोध्या रहत है, कहियो फैजाबाद, कहियो गोसाईगंज। ना कहते कि जा घरे तिनके खोज खबर ले ली। अच्छा, आओ, साफ कर दियो, और झराझर पानी जाए, दिक्कत ना लियो। हाँ, ठीक बा। हाँ। ओ राजू, बहुत तड़तड़ मेहरारू बा हो। कहो रोजगार सेवक। हाँ प्रधान। अरे, ई तो राजू बल्फे पियली। अरे, माइस गांड फाट गया। अच्छा, ई बतावा। हाँ प्रधान। वोटवा दे रही? कुछ ना दे रही, ओकर सकलिया ना देखत है, कुकुर यस बाटे ही। बात सही कहत है, हाँ। लेकिन बतिया सही कहत बा यार, रतिया भाई एकरे सरिया ना, हाँ, वो लिख के रखाए रहे, कहूँ वोटवा केउ खरीद न लिए। ओ प्रधान। अब वो कहूँ जानत बा। हाँ, ई लेकिन हमें लागत भाई रखाए बाद वोट ना दी। देखा, देखा, कत्ता तड़ात बा। हाँ, चापीस बराबर। जे ज्यादा तड़तड़ात हो, वोट ना दे, देखा, समझ जा। बहुत देखा, जे वोट दे होए, उ हमरे भरोसे बैठा होए। बहुत सही। अरे, अब ओका चल के घरे ओकर समस्या देखे बा। बहुत सही प्रधान। हाँ, नोट करा, अब के भाई तो देखा जाए। ठीक बा। जल्दी लिखा यार। प्रधान बाबू, राम राम। राम राम, राम राम, राम राम। प्रधान भैया, हमार मड़ैया गिर गए बा और हम बहुत परेशानी में, हमार घर कॉलोनी वोलोनी देबा कि ना? यार, इनके सर्वे ना किए रहे। अरे, अब इनके कच्चा रहा ना दादा। और का, कच्चा रहबे की, ढकेल के मड़ई धरे रहे, मड़इयो गिर पड़ी। यार, तुमका पहले नहीं मारा, कह रहे सर्वे कर लिया। जाके ओकर मौका देखा पहले। अच्छा, ठीक बा, चला दादा, देखी तो। चलो देखा। जा देखा, देख ओकर लिख के, और जौन बा का फोटो ले लिया की। अच्छा प्रधान। हाँ, इनका कॉलोनी देख बा। चला दादा। न देबा तो तोहार हाथी घोड़ा काट ली, भसिया लिए हम। देखा मड़ई है। देखा था? हाँ हो, ये तो है बा पूरा। हाँ। ये कच्ची दिवालिया का हो? कच्ची ना हुआ तब पक्की हुआ, तू का के देख पाता बा। अब हम तो कच्चिन देखात बाटा। तब का वा? और का वा? तब गिरिन गए हो। अब अंगवा खोए तो तब हाँखिया देखा था नहीं हंसेवा। अक्का करम छोड़म ना अब यही प्रधानी में। अच्छा, वह तो ना है बोला प्रधान का गवा। अरे वो धरिया पतौनिया काट लिया हम, एकरे चक्कर में रहे ना, सारी नशा सबके दूर कर दिया। नहीं दादा, ऐसा ना करा, हम एक फोटो ले लिया था यहाँ। हाँ, ले लिया फोटो। ओ दादा, यही मोल्लत रहे यार। मोल्लत ना रहन, दबा जात रहन, मर जात रहन, गोहार के लगाए, क्यों दौड़िया है? अरे दादा, हम रहबे ना के, कहाँ कहाँ चला गया रहा है? अरे कमाए गया रहा? दादा हो। का वा? एम खनवा बनवत रहे का? खनवा ना, तो का के दिया पर तो देखा था, चूल्हा चक्की कुल धरा बा। वो हम हौदी रहा, गोरू खात रही। अच्छा। तब का? वो हरिया सुअर जियाए रहे। अरे दादा, दादा। तब का? बड़ैला जियाए रहे। हाँ। चला दादा, तोहार फोटो ये ले लिए थे यहाँ। ले लिया, हाँ, ले लिया, हाँ, तो ले ले। आ गया, हाँ। ठीक बा दादा, हाँ? अब देखी तो तोहार मर्दाई यही प्रधानी में हम। अरे दादा। और का? मर्दाई देखा थे? हाँ, मर्दाई नहीं देखा, नहीं तो झरिया पत्थर में कभी देखा था हंसेवा। अरे दादा। बनाया जरूर। नहीं दादा, बनाओ जरूर। चला। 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 चला प्रधान, ले चला। अरे प्रधान, जौने जगह भेज दिया ना, वो बुढ़वा मारिस गांड फाड़ के हमार। कहा तो रहा हमार कॉलोनिया ना बने ना, हंसिया गड़िया में डाल दिया। हाँ। बहुत बिगड़ा रहा। बहुत बिगड़ा रहा है। चला यार, इसे प्रधानी हुए, हम कुल सहाय परत बैठा। अच्छा, लिखे है ना? हाँ, लिख लिया है। चला, उनके काम है जे, गरीब आदमी है। प्रधान। हैं? यार, बड़का प्रधानगी दादा है, तू है रोजगार सेवकू। ये बतावा कि हम कहे रहन हलाया ना, तू काहे हमरे में हला दिया? का है दिन हो? पता न का हलावे कहत बा। अरे यार, जौन बस, कोई सब ना जानते का हलाए है। अरे, कहाँ हलाए भैया? कहाँ हलाए भैया? अरे यार, हमरे पिछोरवा हलाए है। अरे प्रधान, ये तो बहुत गलत बात बोलत बा। देखा यार, देखा, कहाँ हलावा? अरे यार, तू बैठबा, हम बतावत हई। पिछोरवा जौन धनवा बैठाए रहन है, हाँ। वो हमें ट्रैक्टरवा काहे हलवाया है? ओहो यार, कि ट्रैक्टर लेके चला गा? अब पता ना, हमें ड्राइवर रहे घरा। ये बैठा है, तो है ड्राइवर पूछा है, काहे हलाए हमरे में? तब ये है, हरके रहन तू है ना? हाँ यार, हरकत रहा। कि हलाया ना। तब ये कल्ले यार, मार ये पिछवारे हमरे हलवाई दिया तू, हमार उतना 10-20 साल धान नास होई गए। यार, जौन बा इनका हम कहे रहन पहले से, घरे वाले का, और जौन बा ड्राइवरों से कहे रहन कि वो आंटी है, उनके खेते में हमार ट्रैक्टर ना हले चाहिए। लेकिन बतावा, अभी आई के यहाँ चबुआत है। अरे चबुआब काहे ना, वैसे काम के है यार, तो प्रधान भले होइ गया, लेकिन हम तुहका वोट ना दिए रहे। और वही वोट न दिए, वैसे करबा तो। समझा? अरे यार, जा। जाई का? अरे तो जितना नुकसानी के भरे हमार? अरे ले लिहा यार, इतना नुकसानी तो हाथ भाई बा। कै कुंटल धान हमारा होई? अरे कुंटल से ना मतलब बा। हाँ। हमार नुकसान तो काहे की है? अरे वो तो नुकसान होइन गा, तो जवन तोहार लागत हुए, वो का बतावा भाई, ड्राइवर लइके हल गे, गाड़ी फंस गे, बरसात इतनी भय बा। 10,000 चेक काटा। या हम ओहो, हाँ, 5-20, वो 10-20 वो का ना जानी, भुनभुना ना। हम ऐसे इकट्ठा जानी थे कि हमार नुकसान काहे किया, बल्कि प्रधानी हो गया तू। ओहो प्रधान, हाँ? ई ड्राइवरवा तब चुप मारे आके बैठा बा हो। तो का बोले वो अब? जानत बा मालिक है ये है, बस झेलिए, वही सुना बोलत बा। ओहो प्रधान 10,000 दिए के पड़ेन है। अब देखा यार, यस बात बा ना। हाँ। प्रधानी जब करे के बा, दे दिया कौनो फंड से निकाल के दे दिया। बहुत सही। हैं? बहुत बढ़िया। हैं? गुर्जत बहुत बा, दे दे, जा, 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 सारी। अच्छा ठीक बा, तू ढेर न बोला। हाँ। तुम्हें जौन बा 10,000 चेक दे दिए। पक्का? हाँ। पक्का। अब न देबा ना, तुहे पटक मारब वहीं का। अरे, हम्मा मरबा की पर कैसे मरबा? अरे, प्रधान माने कुछ हुआ था, प्रधान यही के नाते, यही के नाते ना बोल पावत हई। और ना प्रधान ना होते ना, गाँव दूसर के व्यक्ति होत, तो अब तक अपने मेड़े पटक पटक मार। अच्छा, जा यार, जा तू। जा, जा। जितना नुकसान भवा, तोहार दे दियो। चिंता न करा ड्राइवर साहब, जाना। हाँ। जा, जैसे कुकुर आवे, कैसे भूंका है। जावा करिए। हाँ। प्रधानी करे के बा, करे के बा। हाँ। हाँ। चला हो, हटावा, चला। अदालत। अरे, प्रधान, आज दिमाग खराब हो गया। हाँ। चला हो, ड्राइवर साहब। ना कुछ करा, तब चार बात, करा, हाँ। तब चार बात, प्रधानी ससुर, जीव के जंजाल बा।